जानी जा कमाए कलकतिया राजा, मारे सवतिया मतिया राजा। जानी जा कमाए कलकतिया राजा, मारे सवतिया मतिया राजा, मारे सवतिया मतिया राजा। जानी जा कमाए कलकतिया राजा, मारे सवतिया मतिया राजा। जानी जा कमाए कलकतिया राजा, मारे सवतिया मतिया राजा। अच्छा ए बड़की जिज्जी, हाली हाली चला भाई, देखत हया ई दुपहर हुअत बा, ई टेम हुअत बा, का जानी कहिया तू पहुँचबू, कब मछरी मारबू, अउर कब मार के लइके चलबू घरे, कब बनउबू, कब खाबू। जाने बड़की जिज्जी, हाली हाली चला, गौनई गायू बादी में। अरे दखिनाही, आखिर चलतिन त हई, मुँह से गावत है कि मुँह चलत है? कैसे हो बड़की जिज्जी, ही दुपहरिया में बहिरियानी है? अरे बड़की जिज्जी, तो जाला वाला लेहे है मछरी के, भदियली लेहे है, मछरी वछरी छाने जाती है का हो बड़की जिज्जी? अरे हाँ हाँ ललकी, जात ही मछरी छाने। जानो काली दिन के खेतवा का लगा जवन तलवा बाय, वही बहुत तेज भकुआन बा मछरिया। हाँ हो ललका जिज्जी, बहुत तेज भकुआन बाय। आ गौवा के कुल मेहररुए तो गइन भी नौखवै मछरिया छाने। अरे दखिनहा, तू जाती है का, भदियली वदियली लेहे है? हाँ हो ललका जिज्जी, हमहू जात है, तू न चलबू का? अरे चलू ललकी, चलू, तहू चलू, तहिन का तो बलावे जात रहे। अरे ललकी, तहिन का बलावे आवत रहन तोरे घर। बढ़िया भवा जौन रहिहे में भेटाई गयू। नाही हो बड़की जिज्जी, तोहरे सब जा मछरी छाना, हम ना जावे। अरे ललकी, जनती ना, बहुत जोर भकुआन बा मछरिया। छोट बड़ी कुल मछरिया उतरी आनी है। हमरे सब जाला भदियली लेहे है, तहू जाए एक ठो भदियली लेहे आ, वही लागे चला जाए। बढ़िया खूब ढेर के छानी लावा जाए मछरी, और बनावा जाए मछरी के भरदा। भरदा बनावा जाए, पकौड़ा बनावा जाए मछरी के, और बनावा जाए तरीदार बढ़िया मछरी। हाँ हाँ ललका जिज्जी, चला आवा भदेलिया, चला जाए। अरे नाही बड़की जिज्जी, हम ना जाब मछरी वछरी छाने। जा तोहरे दूनो जनी छानी छानी लेके आवा, बनावा खा। जानू बड़की जिज्जी, जवन छोटाई मछरिया होत है, हमका तो एकदम नाय करात है। यहमा कवन मजा रहत है, उहे कांटे कांटे रहत है। जानी हो बड़की जिज्जी, ये नीचे कटवई तो रहत है, कवन माल रहत है ई छोटकी मछरिया में। अभागतियो बौरानू, तूहू जस बात करियो। ए बहिनी, जतना बढ़िया छोटाई मछरिया चोखात है, वतनी बढ़िया बड़की मछरिया थोड़ा चोखात है। अबही तूका कवन पता ललका, अबही तू कहियो खाए ना आया का? सेहरी और मलगा, सेहरी, धवई, मलगा, ई सब मछरी केतना बढ़िया लागत है खाए में। सूखी बनाई दिया तो केतना बढ़िया चोखात है। अरे बड़की जिज्जी, अबही ललका जिज्जी कवन पता छोटकी मछरी के सवाद। अरे बहिनी, छोटकी मछरिया खाए ताए सब तरसा थिन, तरसा थिन। अरे ललका बहिनी, छोटई मछरिया तो हमरे मामा वामा के देखे के नाई मिलत, खाए तो बतिये छोड़ा। अरे बड़की जिज्जी, जवन कहा बा, बंदर क्या जाने अदरक का सवाद। उहे निहारी बा बड़की जिज्जी, उहे निहारी बा। सब केतना पसंद करत हिन ई छोटई मछरिया, आ तू कहती है कि हमें नीके नाई लागत, बतावा ले। और कहो बड़की जिज्जी, जब कहियो खाए नाई है सेखुआ, मलगा, ई सब मछरी कहियो खाए नाई है, त का जाने एके सवाद। अरे, अरे, ललका जिज्जी, रिसिया काहे जात हिया हो जिज्जी? अरे, मने कहत रहे हो ललका जिज्जी, तू तो रिसी ही पड़ गए हो हमरे बातिया। मने फुरे कहत ही हो ललका जिज्जी, बहुत बढ़िया लागत है छोटई मछरिया, जब ऐसे सूखे बनावे ना तउआ पे। अरे ललका जिज्जी, पूछा ना केतना बढ़िया सनहात है। और का ललकी, बहुत बढ़िया लगबे करत है तउआ पर के मछरिया। चल ललकी, चल, चल मारी लावा जाए मछरिया। चल आज मार मार लेके आवा जाए मछरी, अब आज बनाए सूखे। तब देखियो केतना मजा आए खाए में। हाँ, अब अगर ना नीक लागे खाए में त हमसे बतायू। फुरे हो बड़की जिज्जी, फुरे बहुत नीक लागत है। मुला बड़की जिज्जी, हम तो मछरिये ना बनावे जानतन, कैसे बनाऊ? अभागतियो ललका बहिनी। अब बहिनी, मछरियो बनावे में पढ़ाई के बाय का? अच्छा चला ठीक बा, चला मछरिया माराए लावा हमरे सबके सथवा। और ना बनाए पाबू त हम आउब तोहरे घरा बनाई दिया मछरिया तोहार। तू सथवा रहबू त मरवा लेबू मछरिया, नहीं त हम अकेले केतना मारब। अच्छा ठीक बा हो जिज्जी, ठीक बा, चला, चला मरवा ली मछरिया। अरे बड़की जिज्जी, मछरिया मारे ज्यादा तो नदिया में पहुड़े मजा आवत। जा ललका जिज्जी, ही ठंडिया में पनिया में मजा आवत तू का? बहिनी, यही ठंडिया में तो गोड़ वोड़ जहाँ नदी में छुई जाए, तहाँ गोड़ वोड़ हो जाए सोइठा। हाँ बहिनी, इनका नदिया में पहुड़े मजा आवत ही ठंडिया में। अरे ललका, तैरे जानत हू कि तैरबे करबो? अरे नाई बड़की जिज्जी, तैरे नाई जानते, मुला सीख लिए बना वही। तू तो सीखी नहीं हो बड़की जिज्जी तैरे वैरे का। अरे और का ललका, हम तो सीखे हइये है, अपने नैहरवा में कुल हम सीख लिहे है। अरे बहिनी, हमरे सबके बचपना हमें बहुत याद बाय बही। जब छोट छोट रहन तो रोजे सुबेरे संझा पहुँची रहत रहन नदिया में। हमहू, हमरे भैया, हमरे सहेली वहेली सब सथवे जात रहन नदिया में। मुला बड़की जिज्जी, हम तो ना सीखे है पहुड़े वहुड़े का। अरे ललकी बहिनी, टेंशन ना लेते, हम तहूँ सिखाई दिया बा कैसे पहुड़ा जात। अच्छा चला हो बड़की जिज्जी, चला, बहुत टेम हुअत बाय। हाँ, यही 4 घंटा ले बतलाइन लागियो। अब बड़की जीजी जहुले कि हियाँ तू बतलाबू, तहुले गौवा के मनई कुल मछरिया मारी लइ जइहैं। अच्छा चल ललकी चलो। अरे बड़की जीजी, वा गए, वा गए एक मंगुर। ए, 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 अरे बहिनी, त निखरि गए मछरिया। जा बड़की जीजी पकड़ी नाहीं पाए, इतनी बढ़िया मछरी रही बड़ी के। सैया मारेला गड़हिया में गरैया मछरी। हे बड़की जीजी, अबहीं ना पूरी भवा तहार मछरिया। और केतना मछरी मरवइया हा? अरे ललका बहिनी, अबहीं केतना भवा बाय? ई तो खाली 1-2 किलो हुए। अरे बड़की जीजी, पछवा एक मछरी जाती बाय। अरे कहाँ, कहाँ दखिनहा, कहाँ गए? जा बड़की जीजी, जहुली तू हरिया घूमी, तहुली को निखरि गए। बड़की जीजी, हम तो कहत हई अब चलती हूँ, इतने में होई जाए खाए भरे। जा दखिनहा, इतना दूर आया है, तब कम से कम 4-5 किलो मारी लिया जाए, तब वही आगे चला जाए। हे बड़की जीजी, इतना तो बहुत मछरी बाय। जानी हो बड़की जीजी, ज्यादा हा हा ना फैलावा, इतना बहुत मछरी बाय। हाँ हो बड़की जीजी, बहुत बाय इतना मछरी, अब चला घरे। हाँ चला बड़की जीजी, चला अब। ढेर हा हा ना फैलावा, ढेर हा हा फैलाए कौनो फायदा वायदा बाय नाहीं। अरे बड़की जीजी, अरे बड़की जीजी, ज्यादा दूर ना जा। हाँ, नहीं कहूँ सरक वरक जाबू तो होई जाए। जा ललकी तही तो और डरुआए रहा थी। अरे बहिनी, हम पहुड़े जानी थी, बूड़ी ना जाब हम। हे जीजी, हमार माना तो चला अब बस करा, इतने में होई जाए खाए भरे। अरे बड़की जीजी, हमरे तो डरी लागत बा, तू अगवे अगवे निखरी रहती है। अब भगती हूँ बौरानू, तोहरे सब तो झूठे डरात ही। रुकी रहा, चार छह ठू और पकड़ ली तो वही लागे चला जाए। हाँ, हाँ, तू चार छह गिरई यही पकड़ा, अब पकड़ पकड़ चाहे वही नदिया में बूड़ी जा। अच्छा ये दखिनहा, केकड़वा धरे है कि ना भदेलिया में? हाँ, हाँ, ललका जीजी, हाँ, धरे है केकड़वा। हाँ, नहीं तो वैसे छोड़ दिया, चला जाए नदिया में फिर से। अरे नहीं हो ललका जीजी, धरे है कि केकड़वा, झिंगवा सब धरे है। अरे मेरी मैया, अरे मेरी बहिनी, अरे जीजी, अरे जीजी, का होई गवा? अरे ललकी, अरे दखिनहा, बचा हमें, बचा, बूड़ी जात है नदिया में। अरे मोरी मैया, अरे ललका जीजी, अब का हुए? अरे दखिनहा, अब का करा जाए? अब का करा जाए बड़की जीजी, गजब। अरे बचा ललकी, बचा दखिनहा, बुड़तिन जाती है। अरे मोरी मैया, अरे ललका जीजी देखत यहाँ। अरे ललका जीजी, बड़की जीजी तो बूड़े चली जाती है वही वरिया। अरे बड़की जीजी, तू तो कहत रहे हो पहुड़े जानी थी, तो पहुड़ती काहे नहीं हो बड़की जीजी? हाँ, हाँ जीजी, पहुड़ा, पहुड़ा, बुड़बू ना। अरे ललका दखिनहा बहिनी, ना पहुड़े जानते हम। अरे बड़की जीजी, अपने तो कहत रहे हो पहुड़े जानी थी। अरे नाही ललकी, नाही जानते पहुड़े सहुड़े। अरे रे मोरी मैया, अब का हुए हो बड़की जीजी, हमरे सब तो नाही जानते पहुड़े। अरे हमारे बड़की जीजी, अब हमरे सब कैसे तुका बचाउबई करी? अरे मोरी मैया, अरे मोरी मैया हो। अरे बड़की जीजी, अब का करा जाए हमरे सब, का करा जाए हो बड़की जीजी? ना तो ललका जीजी पहुड़े जाना थी, ना तो हम जानी थी। हाँ, अरे मोरी मैया, अरे मोरी मैया, बहुत ठंडा पानी बा। हाँ, यही ताई कहत रहन बड़की जीजी, यही ताई कहत रहन, बस करा, चला लौटी चला घरे। हाँ बड़की जीजी, कुल तोहरे गलती है, हमहू तो कहत रहन अब चला, ज्यादा हा हा ना फैलावा, बोला तो मानी नहीं। अरे मोरी मैया, अरे मोरी मैया। हाँ? जवन कहा बा बड़की जीजी, लालच बुरी बला है। एक मारा कहे भागी चला, लेकिन मनबे नहीं करे तू, अपने वाली तो करा थी। हाँ, अब तो हमरे गलती निखारबे करबू दोनों जनी। हाँ? नहीं सोचती है दोनों जनी कि हमका बचावे के कोशिश कइ दी। अरे बड़की जीजी, तो का करा जाए हमरे दुई जनी? ना तो पहुड़े आवत, ना तो तैरे आवत, का करी? कैसे पकड़ी तुहका, कैसे बचाई? हे ललका जीजी, चला गाँव में गुहार लगावा जाए, नहीं तो बड़की जीजी से बूड़ी जइहैं। और कौनो चारा नहीं न हो ललका जीजी, चला गाँव के मनई के बुला के लेके आवा जाए, गुहार लगावा जाए गाँव में। अरे दखिनहा, हाली कर, हाली कर, बुला के लेके